परेशानी ही करत रहन, गाँव टोला मोहल्ला में बहराई करत रहन, तब ना इनके सुधि भा कि जाई कमाई आई। आज जब करवा चौथ आवत बाटे तो आज बड़का कमैया बन, आज हमके छोड़ के जात हन। अपना घर गिरस्ती याद आई कि बहिनी बियाह कैसे होए, कैसे न होए। आज हमके कुल देखावत हन जिम्मेदारी। ए, का रे पतोहिया, तोरे कुछ बुद्धि बा कि नाहीं एको पैसा के? आज हमार बेटवा जाते देश परदेश कमाए, अतना दूर के रास्ता, और ते चूल्हे के लगे बैठ के कारण कइ के रोवत है, हैं? कचुआई रही है उहे? अतना आटा के थविन साने रे पतोहिया, हैं? एक टोकरी छान के रखे है, अब इतना आटो बा है कि अतना ठुसे मार अन्न के कुअन्न करे हो। अरे सासू अम्मा, अब जात रहन तो उनके खातिर पूड़ी छाने हैं, तो हम सोचे कि घर भरन के छाने दे, का ओई भर पूड़ी खाई, ई लगे हाथ छान दे सबके। तो जौन खवाए दू चार पूड़ी अपन खावे के, का उपवास करी, मुँह में सब खोचा लगाई हैं। ए सासू अम्मा, काहे नोने रोक ले तू, करवा चौथ नजदीक आता और हमार आदमी जाते हमके छोड़ के परदेश कमाए। ऊपर से तू आई के ऐसे हमके बोला था सासू अम्मा, तू बतावा तो हमके नीक लागे? तू ही बतावा। ए नानी, कमाई न जही त का खाई बैठ के घरवा? माटी, माटी बुकाई है? करवा चौथ हफ्ता भर बा है। हे सासू अम्मा, अब कितना दिन बचे बा है? चला जाई, ड्यूटी स्यूटी पकड़ ले, फिर कैसे आई लौट के? हर बार उनका मुँह चलनी में देख के हम पानी पियत रहे। ये दर रहबन करें तो हम कैसे केका मुँह देखा सासू अम्मा? हाँ, तू उनके भेजत या कमाए बिना, तुम्हें तो खाली पैसा से प्यार में, पैसा है खाली तुम्हें चाहे हमेशा। ओके हमार दर्द दुख नाहीं देखाते सासू अम्मा। ये कुल टोला मोहल्ला पड़ोसी अड़ोसी के कुछ भी हरियन चलनी में अपने मन से दुख मोह दे के बरत तोड़ी। तो का हम ऐसे खड़ी रहबे? मूर्ति के नहीं हम केकर मुँहवा देखब? अतना दिन होइ गया हमें आवत जात, कबो ऐसन नाय भवा कि एको साल बिने मनसवा करवा चौथ हम जब करे होई। अम्मा, बैग तैयार कर ले, अपन कपड़ा लत्ता भर ले, अब हमार जाए के तैयारी होई गई। अच्छा, अच्छा, बढ़िया किया बेटवा, पैक कैली है। हम ही कहते बेटवा, 5-6 महीना से बैठे रहा, कौनो काम धंधा नहीं रहा, अब तुम्हें काम धंधा मिला बा है तो अच्छे अच्छे से करिए, ठीक है? नहीं तो बेटवा घरे के खर्चा कैसे चले? तोहर बहिन छोट बा है, पढ़त लिखत बा है, जब सयान हो जाए तो ओकर कैसे बियाह शादी होए, हैं? जब कमाई धमाई धरे रहबा तबे न शान शौकत से बियाह होए अपने बहिनी के। ए अम्मा, हम कुछ कहत है क्या? हम तो खुदे इतना दिन से काम धंधा ढूंढत रहे, अब मिल गवा तब जात है कमाई। कहत है 1-2 साल बढ़िया से कमाई लेबे और अच्छा से लड़का देख के बहिनी खूब धूमधाम से बियाह करबे। ठीक बे बेटवा, जाए से पहले खाना पीना खाए ले तब जा। निकाल दे रे दुनैया बेटवा खनवा। ए मोटकना, लियावा खाना निकाल दा, खाई ले तब जाई। और कैसन तू बैठ के रोवत हऊ? ए भाई, तोहे हम करवे चौथ लेके बैठा रहबे तो और आगे टहल कैसे होए, हैं? जाबे दू चार पैसा कमाबे तो बहिनी बियाह शादी होए, अच्छे से हमहू सबे रहबे, खा पिए पहिनब ओढ़ब, हैं? अरे तो हम का कुछ कहत है क्या तोहे? हम खाली ये कहत रहे करवा चौथ बीत जाते तब जाते हैं अपन। 5-6 साल होई गया हमरे बियाहे के, ऐसन कोनो साल न होई कि बिना तोहे देखे हम अपन करवा चौथ के व्रत तोड़े होई। और ये दाई तू हमके ऐसे छोड़ के जाते बतावा, बिना तोहार मुँह देखे हम कैसे करवा चौथ करबे? अरे काहे तू इतना टेंशन लेत हऊ? करवा चौथ के दिन हम आइ जाबे ना। अरे बनारस कहीं लाहौर नहीं बाटे, आइ जाबे 2 रोज खातिर छुट्टी लेके। का थी ना अम्मा? बेटवा आ जाए 2 दिन के छुट्टी लेके करवा चौथ में। नहीं, ऐसे बैठ के रो मत, अब खुश हो जो। माँ बेटवा आ जाए करवा चौथ के दिन। कंपनी फैक्ट्री में कुल जगह खाली बा है, जाए के काम धंधा पकड़ नहीं, ठीक है बनाए, बाद में फिर मिले ना। ए हमार मलकिन, ऐसे रोवा ना, हम आइ जाबे करवा चौथ के दिन, ठीक है? से प्रॉमिस करत है, हम पक्का आऊ। चला ठीक बा, जब कहत है तो विश्वास करत है, हम इंतजार करबे तोहर करवा चौथ के दिन। हफ्ता भर बा है, तब तक हम अपन शॉपिंग वॉपिंग कर ले, खरीदारी कुल कर ले अपन अच्छे से। या सासू अम्मा, गोड़वा इधरिया करा, रची तेल लगाई दी बढ़िया से। ला दुल्हन खसक आए, ला लगाई दे। अरे सासू अम्मा, तोहरे बेटवा का आजकल फोन नहीं आवत बाटे। इन्हन बीचन कुछ ज्यादा ही बिजी हो गए हैं जब से गए हैं। और जब इधर से फोन लगाई थे तो कहीं हम बिजी है, बातों नहीं करते ठीक से। ए तो दुल्हन नई नई ड्यूटी लाग बा, काम धंधा ज्यादा होई, यहाँ से ना बतुआत होई। टाइम मिले खलियाए तो करबे करे फोन। तो जल्दी नहीं कबो बतियाते, खाली फोन करे, हाँ, अम्मा हाल चाल ले ले, बस उतना होई गए। यहाँ से बेचारा फोन करे, टाइम टाइम मिले ओके, फुर्सते होए तो अपन फोन करबे करे। हमरे बेटवा के ज्यादा फोन फान करके परेशान मत किया करे। अरे नहीं सासू अम्मा, जैसे ही वो कहा थन कि हम बिजी बाही, वैसे हम तुरंते फोन काट देत है। चला बहिनी, मिल गए सासू पतोह एक कई लगे, अब बढ़िया जरावे के मौका मिला बा। माँ बुढ़िया ना बहुत कुठारी भी कुठारी है, इनकर हम छोट पतोह, लेकिन हमेशा जब देखा तब बड़की पतोह है गुणगान गावत हिन। अरे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, साड़ी वाड़ी खरीदू कि नाई? बड़े जने तो चला गन कमाए, कैसे तू का करबू? के देत है रुपया पैसा? कैसे तू खरीदरिया करबू? अरे छोटकी, अबे हफ्ता भर बा है, कई लेबे बाजार हाट। काहे ना अपन मालिक से पैसा वैसा लेके लगौबे करिहे। ए बहिनी, ना भेज पाए, ना हो पाए समय से रुपया पैसा, तो हम दे देबे। आखिर हमार बेटउआ हमरे लगा भेजत है अकाउंटवा में हमरे। हाँ, हाँ, काहे ना बूढ़ा, खाली बड़का पतोह नजर आवत है तोहके। बड़की जीजी, ये देखा, 2000 के साड़ी लेके आन तोहरे देवर राजा। ला देख ले बड़की जीजी, बढ़िया बा कि नाई? अरे छोटका, नीक तो बा सड़िया, बढ़िया तो बा है। अब देवर राजा 2000 के लिए आवे चाहे 5000 के लिए आवे, अब ओहमे हमार तोहार कौन बराबरी बा? ए बहिनी, हमरे जिम्मेदारी बा है, बूढ़ा बाहिन, नंद बाहिन, उनका बियाह शादी करे के बा है। और तू तो बहिनी बहुत छूछ छबेला, तोहे कौन नंद के बियाह करे के है? देवर तोहके लइके अलग होइ गयन, न सास से न ननद से तोहके कोनो मतलबे नाहीं है। ठीक है कहत है रे दुल्हनिया, इनके कौन मतलब है हमरे बिटिया से? पैसा कौड़ी, दवाई दर्पण, पढ़ाई लिखाई, कपड़ा लत्ता, हर एक चीज हमार बड़का बेटवा करत है। दोनों परानी साफे साफ अलग होइ गयन, इनसे सबसे कौन मतलब बा? अरे छोटकी भौजी, साड़ी ले आऊ का? हाँ बहिनी, साड़ी तो लई आए, लेकिन सास पतोह देख के जर बुतानिन मारे। अरे बड़की भौजी, तोहर महतारी जर भुन के हमके ताना मारत हन, ताना। बहिनी आए रहे देखावे कि ले चली देखाई दे नीक बा कि नहीं। ए छोटकी पतोहिया, ले जा आपन साड़ी, जा पहिन ओढ़। हमरे बड़की पतोह के ऊपर बहुत जिम्मेदारी बा है, 2000 4000 साड़ी ना पहिन पाए। अरे सास के जिम्मेदारी बा, नंदे के जिम्मेदारी बा, घर परिवार, खेती बाड़ी, नात रिश्तेदार, सब चीज के जिम्मेदारी बा। तोहके कवन जिम्मेदारी? ना हमरे कबो गोड़े हाथे मुड़े तेल लगाऊ, हैं, ना हमार कपड़ा लत्ता कबो छाटू। बीमार आराम होइ जाई, न सेवा पताई करे, न दवाई दर्पण करत जा दुनो परानी। त हमरे बिटिया के पढ़ाई लिखाई में कबो फीस फास देत गया। अरे और हमरे बड़की पतोह में बहुत अंतर बा है। हाँ, और रही बात पैसा कौड़ी और साड़ी के, तो तू बहिनी 2000 के ले आओ, हमहू 5000 के ले दे अपने बड़की पतोह के। हाँ, हाँ, ले दे तू, काहे ना, 5000 नहीं, 10,000 के ले ले, हमसे उसे कौन मतलब बाटे, तोहरे तक के पतोह बा है। यार, ये साड़ी देखावे तो जर बुतानिन सास पतोह। ए अम्मा, का तहूँ खामखा छोटकी भौजी के मुँहे लागत है, ओकर आदत तो जनबे करत है। कौनो सर सामान खरीदे तो देखावे जरूर आए। बिटिया तो कवन हम कम है, वही मारी तो हम खर्रे सुनाई दिया। वो मिर्ची तबे तो भागी नहीं ऐसे छनक के। अच्छा ठीक बा सासू अम्मा, गोड़वा हरिया करे, लिया तेल लगाई दे तो हम जाए भैंसिया चारा पानी करी। भौजी पहले हमें खाना निकाल ला, खाए ले, आज हमके कॉलेज जाए के बा है। ठीक है बिट्टी, अच्छा तू बैठे, हम लेके आई थे खाना। पतोहिया रे। हाँ सासू अम्मा। सुन ले हमार बात, हमार बेटवा चला गवा कमाए, अबे आए उ करवा चौथ के दिना। अब है कमाए धमाए, जब तनखा सनखा मिले तब दे पैसा। लगे रुपया पैसा बा, ले ले जा, चली जा मार्केट के, या अपन साड़ी धोती कपड़ा ले ले, सर श्रृंगार के सामान लेवे के बा है। ओकर एठी घुघुटाई लेके आई रही 2000 के साड़ी दिखावे, तो कम से कम 5000 के साड़ी तू लूहू, वैसे नीचे लिहू भर मत। चूड़ी कंगन बिंदी लाली लिपस्टिक जौन लेवे के हो तोहे ले लू, मेकअप के सामान उमान। पैसा हम कम ना देवे, 6-7 हजार रुपया देब। ए भौजी, मौका मिला बा, ले ला पैसा। ए, काहे ना सासू अम्मा, काहे ना तैयारी करबे? जब आप पैसा देत हन, त हमहू हंसी खुशी से जाके बाजार हाट कई आउब। अब हमरे आदमी तो चले गए कमाए। तो का बा दुल्हनिया, बेटवा हमार चला गया कमाए, तो हम तो अबे बैठी है ना। ले दुल्हनिया पैसा, ले ले जा बाजार हाट कई आओ। ए सासू अम्मा, आपके बहुत बहुत धन्यवाद। ए बेटी, कॉलेज जाए के जरूरी ना होई तो चला हमरे साथे बाजारे, हमार शॉपिंग करा लिया तू। जा रे बिटिया, चली जा अपने भौजी के साथे। भैया रहत रहन त ले जात रहन बाजारे हाट शॉपिंग करावे, अब का हमार पतोहिया अकेले जाए? ठीक बा भौजी, हम भियान चली जाब कॉलेज, आज चलत हा शॉपिंग कराई दे। सुन पतोहिया, ब्यूटी पार्लर चली जा, अपन भौं सेट कराई लिए। जौन कुछ करावे के मुँहे में उजर उजर जौन लगाई के चमकावत हिन, का कहा जात हो के हमें नहीं पता? अरे अम्मा, फेशियल कहा जात, फेशियल वेशियल कराई लू भौजी। दुल्हनिया वही कराई ले, कौनो दिक्कत परेशानी नहीं है। घुघुटाई से बढ़िया लागे चाहे हमार पतोह, हाँ। जौने याद आई करवा चौथ पे हमार बेटवा आवे, देख के लुभाई जाए हमरे पतोहिया के। पतोहिया, हमहू के नीक नाहीं लागत रे, अपन लड़का बच्चा अपने से दूर होइ जात है। अब का करबू, जिम्मेदारी बा उनकरे मूड़े माथे, यहाँ खेती किसानी में कुछ होई वाला बा है? हाँ, अपन बहरे चला गए, दू चार पैसा कमाई। अब कहे तो बाही करवा चौथ के दिन चला, उनहू कहन कि चला ठीक बा, आई जाबे। समय खाली रहा जगह, अपन जाए के नौकरी चाकरी पकड़ लेहन, नहीं तो बाद में फिर कहाँ डही डही मारा मारा फिरतन, कहाँ मिलत नौकरी उनके। हाँ सासू अम्मा, हम आपके बात समझत है, हम बुरा नहीं मानत है। का हो ना सासू अम्मा, जब मनसवा अपने से दूर होत हैं त माख लगत है ना। सासू अम्मा, आप हमके इतना प्यार दुलार से रखे हैं कि हमें अपने मनसवा के एहसास ही नहीं होते। लागत है तू हमार सासू अम्मा नहीं, हमरे अम्मा होई गए हो। ए भौजी, हमार अम्मा है ही इतनी अच्छी। करे अम्मा। अच्छा ठीक बा, ज्यादा मक्खन मत लगावा जा, जा, जा हाली चली जा, जा ननद भौजाई। बेटी चला तो खाना दे दी खाई ले, फिर चली बाजारे, अपन शॉपिंग कर ले, फिर एकरे बाद ब्यूटी पार्लर में अपन एशियल फेशियल करवाई ले, जौन करवाई ले। तो सेट करवाई लेबे थोड़ा, और वैक्सीन वैक्सीन करवाई ले। हाँ भौजी, वैक्सीन नहीं, वैक्स कहा जात है। ए बहनी, वही जवन कुछ होत है, अब हमें नहीं पता। कह गए जी, आप मेरे यहाँ रहेंगे ना तो मैं पूरी कंपनी की मालकिन हूँ। पूरे लाइफ में तुम्हें इधर उधर कहीं भटकने की जरूरत नहीं है। आराम से मेरे घर पे रहना, मेरी सेवा करना, मेरा खाना वाना बनाना। क्या है कि हम लोग आराम से रहेंगे। इतने बड़े कंपनी की मालकिन हूँ, तुम्हें कोई नौकरी करने की इधर उधर जरूरत ही नहीं है। दादा रे दादा, तब तो एकदम सही मैडम मिली हैं हमके। ए, छोड़ा सरवा मजदूरी वाला काम, लेबरन वाला काम करी था, 10-15 हजार में का होए वाला बा? हम सही जगह पहुँचाए हैं भगवान हमके यहाँ दाई। अरे मैडम जी, हम ई कहत है ना कि सैलरी कितना मिले? अरे बनवारी जी, आप सैलरी की बात कर रहे हैं? मैं ये पूरा घर जो आप देख रहे हैं ना, मैं आपके नाम कर दूंगी। बस तुम्हें मेरे साथ रहना होगा। ये है कि तुम मेरे लिए खाना बना दिया करना, थोड़ा कभी काल मेरा सेवा कर देना, हाथ पैर दबा दिया करना। बहुत अकेला फील करती हूँ, मुझे भी पार्ट टाइम मिल जाएगा, मेरा भी समय कटेगा। मेरे आगे पीछे कोई है नहीं, मम्मी पापा बचपन में ही मुझे छोड़ के चले गए हैं। ये कंपनी, सारी प्रॉपर्टी सब मेरे नाम कर दिए हैं। वाह, तब तो बहुत बढ़िया जगह है हम आई गए। हाँ, का करे है बा? इनका सेवा कर दिया करब, खाना वाना बना दिया करब, हाथ पैर दबाई दिया करब, बस आराम से ठाठ से यहाँ मालिक बन के बैठा रहब। भैया, कौनो भटके के जरूरत नहीं बा है, पूरी प्रॉपर्टी, पूरा घर हमरे नामे हो जाए, आराम से रहबे राजा बन के। यहाँ भैया, 10-12 हजार रुपया के खातिर हम वही एकदम खटत रहे बरधा भैंसा के निया कंपनी में। तो भल बा इनकर गोड़ हाथ दबाई देवा करबे, हैं? ठीक बा मैडम, हम कई लेबे नौकरी। अरे बनवारी जी, मैं तुम्हें नौकर नहीं मानूंगी। मेरे साथ इस घर में रहोगे तो मालिक बन जाओगे इस घर के। मैडम जी, इतना अच्छा मौका दे रही हैं, इतना अच्छा ऑफर मुझे दे रही हैं, तो क्या मैं हाथ से जाने दूंगा भला? अरे, तुम बहुत समझदार हो, हो तो गांव के, लेकिन दिमाग बहुत तेज है तुम्हारा। Baby, I like you. मैं तुम्हें बहुत पसंद करती हूँ, तुम मुझे बहुत हैंडसम लगते हो। तुम्हारी बॉडी फिटनेस कितनी अच्छी, तुम गोलू मटोलू हो, कितने अट्रैक्टिव लगते हो तुम। ये जो तुम पहने हो अपना पिंक पिंक कलर और ऊपर से ब्लैक जैकेट ना, मुझे बहुत अच्छा लगता है। बनवारी जी, क्या मुझसे शादी करोगे? शादी कर लोगे तो और अच्छे से रहेंगे हम दोनों, हंसी खुशी से पति पत्नी बन के। अरे वाह, आज तो हमार पाँचों अंगुरी एकदम घीये में बहाए। ऐसे अच्छा मौका कहाँ मिले? मैडम जी हमार औरत बने खातिर तैयार बाहिन, पूरा जायदाद प्रॉपर्टी कुल हमरे नामे होइ जाए। भैया कइ लेई, एक जिंदगी बा है, एंजॉय कइ लेई। हमार एक गंवार हमार मेहरारू बा है मोटकी, उतना मजा नहीं बा ओकरे में। मेम साहब के हियाँ अपन बियाह शादी कइ लेबे, अपन ही एंजॉय करबे। अरे मैडम जी, काहे ना करबे शादी, हम करे बिन तैयार है एकदम बिल्कुल। अरे वाह बनवारी जी, बहुत अच्छी बात आपने कहा। तो चलो आज हम लोग मंदिर में शादी कर लेते हैं और कोर्ट से कागज बनवा लेते हैं। हाँ मैडम जी, एकदम ठीक, हमें कोनो दिक्कत एतराज नहीं बा। अरे मुझे मैडम मत कहो, मेरा नाम शर्मिला है, शर्मिला बोलो। हाँ शर्मिला जी, हम आपसे शादी करे खातिर एकदम तैयार ही। किसका फोन है बनवारी जी? ये फोन मेरी मम्मी का है। हेलो अम्मा। अरे बेटवा, जब से गया है, एक दाईं फोनो नहीं करता, इतना बिजी होइ गया है। अरे अम्मा, हम बाद में बात करबै, हम बहुत बिजी है, अभी ड्यूटी पे है। हेलो, हेलो, हेलो बेटवा, कट गया मैजन फोन। अच्छा ये बताओ, अब मुझे अपने घर कब ले चलोगे घुमाने के लिए? अरे शर्मिला जी, इतनी जल्दी क्या है, ले चलेंगे, थोड़े दिन रह ले अभी यहाँ पे। अरे हाँ बनवारी जी, मैंने सुना है कि गांव में कोई व्रत है करवा चौथ, उसके बहुत धूमधाम से मनाते हैं। मुझे भी देखना है करवा चौथ कैसे मनाते हैं गांव में सब। तो इसके बारे में कुछ पता ही नहीं है, मुझे भी ले चलो ना गांव में करवा चौथ के दिन। दादा रे दादा, अब का करी, अब तो हम फंसेन। अगर इन्हें हम ले चलत है गाँव करवा चौथ के दिन, वो तो हमार मेहरिया बा मोटकी। क्या हुआ बनवारी जी, मुझे भी देखना है करवा चौथ कैसे मनाते हैं, वो भी गांव में। तुम्हें पता है बनवारी जी, मुझे गांव बहुत पसंद था। हाँ, मुझे बहुत अच्छा लगता है गांव, लेकिन मेरा कोई रिलेटिव नहीं था कि मुझे ले चले गांव में घुमाए कहीं। लेकिन अब तो हो गया ना मेरा रिश्ता, तुम मेरे पति हो ना, अब तो मुझे ले चलोगे गांव में मेरे ससुराल। ऐसा करते बनवारी जी, हम लोग शादी करते हैं, इसके बाद करवा चौथ व्रत आ रहा है, फिर चलते हैं गांव और सासू अम्मा को सरप्राइज दे देंगे। ना या भवा, जाई हुआँ करवा चौथ के दिना, तब तक कुल हमार पोल पट्टिये खुलि जाए। उनके का बताई कि हमरे एक मेहरारू बाटे, मारे लालच के मारी हमहूँ हामी कार भर दिया कि हमें कुल फैक्ट्री मिल जाए, प्रॉपर्टी मिल जाए। रहे कि आराम से इनसे बियाह कइ लेब, सुख शांति से रहबे, ऐशो आराम से, और अपन अच्छे से बॉडी बनौबे खाए पी के। आराम से ही अपन खात पियत पड़ा रहबे, मौज करबे इनके साथे। और गाँव में तो हमार मोटकी मेहररुआ बटबे की ही देखभाल करे खातिर माई के बहिनी के। मैं के जान पावत कि हम कहाँ है, जब कौनो ससुर के एड्रेसवे न देइत हम। दादा रे दादा, जब ये गाँव जाई तब तो कुल हमार पोल पट्टिये खुल जाए। अब कौन बहाना करी हम? क्या हुआ बनवारी जी, ऐसे शॉक्ड क्यों हो गए? मुझे पता है बनवारी जी, सबको सरप्राइज देने के लिए आप भी बहुत उतावले हो गए हो ना? अरे गांव वाले मुझे देखेंगे तो कहेंगे, "वाह बनवारी, क्या बहू लाया है शहरी।" हाँ, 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 शर्मिला जी, आप सही कह रही हैं। मैं ये सोच रहा था कि गांव में अचानक से सब लोग देखेंगे तो क्या कहेंगे। इसमें बोलने वाली क्या बात है? बोल देना कि मुझे शहर की लड़की पसंद आ गई तो कर ली शादी। हाँ, अगर मम्मी जी वाली कोई बात है तो उनसे कह देना, फिर से हम दोबारा शादी कर लेंगे, फेरे कर लेंगे वहीं पे। मुझे तो गांव के रस्म रिवाज बहुत पसंद है। मैं टीवी सीरियल में देखती हूँ ना तो मुझे बहुत अच्छा लगता है। चलो फिर देखते हैं। चला बहिनी, करवा चौथ तो नजदिकाइ गा। अब बढ़िया से अपन ब्लाउज सी ले है, अब साड़ी में फाल लगाए ले, बस होइ गया हमार। ब्लाउज सिए थे का पतोहिया? हाँ सासू अम्मा, हम सोचे कि सी ले ब्लाउज, अब कई दिन बटबई की है। 20 तारीख के करवा चौथ है ही हो। हाँ, सी ले दुलहिन, कुल अपन तैयारी वारी करे रहा। काल हम बेटवा के लगे फोन लगाए रहे, तवन मार बिजी रहा, बातें न भवा। अरे सासू अम्मा, फोन लगावे के तो हमहू लगाए रहे, न जानी कौन नौकरी करत हन कि रच के बातों नाहीं होइ पावत। हमें तो लागत सासू अम्मा अब कौनो दूसर काम करे लागेन। पहले तो वह लेबरन वाला कुछ काम करत रहन कंपनी फैक्ट्री में। तो दुलहिन, होइ सकत है मालिकगिरी में कौनो प्रमोशन होइ गया होए। हाँ? हाँ, जवन कौनो प्रमोशन प्रमोशन। ई कहत है सासू अम्मा, फोन लगाई एक दिन। हाँ, हाँ, लगा पतोहिया, लगा, हमहू बात कर ली रची। घंटिया तो जात है, घंटिया तो जात अम्मा, लेकिन उठौते नाहीं बहन। लगात रहा दुलहिन, लगात रहा, पूरा घंटी जाए दे। जिस नंबर पे आप संपर्क करना चाहते हैं वो नंबर अभी व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद कॉल करें। अरे पतोहिया। देख ला सासू अम्मा, तोरे सामने हम लगाए हैं, घंटी जात रही लेकिन उठौबे नाहीं केहन, काट देहन। एकरे बाद फिर बिजी बतावे लाग। का जनी कवन ड्यूटी पकड़ लेस हमार बेटवा, बिजी रहत है हरदम हरदम। लड़किया के मारी तो जीव भी आई, का जनी कौन नौकरी चाकरी करे लागेन। नहीं लागत है, लेकिन अब करवा चौथ पे आवत तब ओके कही थे, कह दे थे जब इतना ही बिजी रहत है तो ओके छोड़ छाड़ के दूसर नौकरी कर ले। हाँ, ऐसन कौन नौकरी चाकरी जौन घर परिवार से बातचीत ना हो पाए, ना मेहरारू से बातचीत हो पाए, ना हाल खबर मिल पावे। ए सासू अम्मा, हमके तो कबो कबो बहुत टेंशन होए लागत है। कई रोज होइ गए, जब से गए एक्को दाईं ढंग से बातों चीत नाहीं करते हैं। अरे कम से कम बात तो कइ ले चाहो ना। हमके बहुत चिंता होता सासू अम्मा, हमके बहुत घबराहट होता। अरे पतोहिया, तैं ऐसे काहे रोवत है? अरे हमहू महतारी है, हमहू चिंता होत है। ऐसे रोवे वाली कौन बात बाटे, हैं? जहाँ रहे सही सलामत रहे, ना छुट्टी मिलत है, ना मौका मिलत है हालचाल लेवे के, फोन उठावे के। इतना तो बात होइ जात कि हाँ बेचारा बिजी बा है, हमरे खातिर, तोरे खातिर, तोरे नंदे खातिर इतना बेचारा कष्ट उठावत है। करवा चौथ में जब आए कह देबे ओके नौकरी छोड़ के दूसर नौकरी पकड़ ले। टेंशन ले जरूरत ना है दुल्हन, रोवा ना ऐसे। ठीक है सासू अम्मा, एक तुम ही हो जो हमें तसल्ली दे रहा तू, और तोरे तसल्ली पे हम जियत है। आंसू पोछ ला दुल्हन, आंसू पोछा। हमार चला गए देश परदेश कमाए धमाए, तब ख्याल रखे के जिम्मेदारी हमरे न हो। कई रोज बचे बा है, 20 तारीख करवा चौथ है, आए हमार बेटवा खूब मिल लिहो, ऐसे रोवा ना। हमार पतोहिया हमरे बेटवा कितना मोहात है, यह विध के दिया लेके हेरे तबो ओके ऐसन पतोह न मिले। का करी बहिनी, हमरो मजबूरी रहा तबे पठे है, नहीं तो का खाते नहीं है सब, माटी बुकौते। दुआरा मुहारा लीप पोत डाली, आज करवा चौथ हुए, हमार मनसवा कह रहा कि हम करवा चौथ के दिन आई जावे। अबे तक कौनो उनकर अता पता नहीं बा, ना फोन सोन के है, ना कुछ। ऐसे फोन लगावा तो फोनो बिजी बतावत है, जरा जाए। बहिनी कुल लीप पोत डाली, अपन तैयारी करे रही, का जाने लेट फास होबे करे। हाँ बेटवा, हाँ, हाँ। हाँ, ये तैयारी होत बा, लीपा पोती होत बा। साधन उधन नहीं मिलत गाड़ी मोटर का? हाँ, कब ले आउबे? अच्छा, अच्छा, संझा तक ले आउबे? चला ठीक बा, आ जा संझा के समय से। काहे कि पतोहिया बरती बा है, पतोहिया के पानी वानी पिया के बरती तोड़वाए के बा। पतोहिया टेंशन मत ले, हमार बेटवा आए रहा परदेस से। सही कहा था सासू अम्मा। अरे पतोहिया सही कहा थे, देखा फोन केहरा बात होत रही, कहत रहा कि तैयारी वैयारी करे रहा सब। यार तैयारी वैयारी अपन कर ले, वो संझा तक आए, करवा चौथ जब पूजे के होए त आए तो तोहार बरत तोड़वाई दे। ठीक बा सासू अम्मा, हमरे तो बड़ी टेंशन होत रही कि ना कुछ बताएन, ना फोन सोन के है। सोचत रहे पता नहीं आई कि नहीं आई, कहाँ बाए, ना आवत होई कि ना आवत होई। नहीं पतोहिया, लीप पोत के चिक्कन के रहो, कुल तैयारी अपन के रहो, आवत हमार बेटवा। चली देखी जौन सामान सट्टा न होए बाजार हाट से ले आई। फरा बनाए के दालियाँ भिगाए दे रहो। सासू अम्मा, फरा वरा बनाए के तैयारी सब हो, खाली मनसेधू आए जाए, नहीं टेंशन हो खाली हमरे। का बा जीजी, अबे अबे नहीं केहन बड़काऊ? सवेरे से सुनत है कि आज हमार मनसवा आई ही, मनसवा आई ही करवा चौथ पे। त करवा चौथ के पूजा करे के टाइम होइ गया, देखा चाँदो निकल आई। हम तो अपने कलुआ के बप्पा के वहाँ बोलाई थे, आए के हमके पानी पियाए के हमार बरत तुड़ही। इतना देर ला बहुत इंतजार किया चाँद के, अब चाँद निकल आई बा है, अब बोलाई पूजा पाठ करी, अपन छलनी उलनी मुँह देखी कलुआ के पप्पा के। सवेरे भूखी पियासी बैठी बाटी। और हमरे तबे तक अउबे नाई केहन, कहत रहन संझा ले आई जाओ, 9-10 बज गवा, चाँदो निकल आई। ए पतोहिया टेंशन मत ले, हमार बेटउआ अउते होए, रास्ते पैड़े में होए कहीं। अब बूढ़ा झूठे दिलासा देत हऊ, भिनौखे से लगाए हमार बेटउआ अउते होए, अउते होए, अउते होए। तोहार बेटउआ ना पहुँचा, सबेरे से सुनत है। एक छोटकी त्योहारे दिन कचरबा मत फान, तोके जौन पूजा पाठ करे बे कर, समझे? चुपाई मार के। ले कलुआ के पापा के, कइ ले अपन पूजा उजा। अउते होए हमार बड़का बेटवा, अब हमार पतोहियो पूजा पाठ करे, चाँद देखे, बरत तूड़े अपन। का भवा, चाँद त निकल गई, काहे खड़ी हऊ? पूजा कर दू काहे न कल्लू के मम्मी? ए, करत है, उहे कब का जोहत रहे, बड़काऊ आए जातेन, त बड़की जीजी के साथे कइ ले मिलजुल के देवरानी जेठानी के साथे। जी ऐसे अकेले खड़ी रही है। हमार पतोहिया ऐसे खड़ी रहे, तू पंचे अपन पूजा पाठ के पानी पत्ता करा अपन। पतोहिया साथे ऐसे खड़ी रहा जब तक न आए। आ कल्लू पापा लगवा खड़ा हुआ, आ हम पूजा पाठ के लिए आरती उरती उतार ले, छलनी में दाम मुँह देख ले। पतोहिया त धीरज धर, अउते होए अबे हमार बेटवा। अरे हाली कर तू भगवान, कब से खड़ा है, चला खाना वाना खावा जाए। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। हाँ? का कल्लू पापा, पूजा पाठ होइ गया, आरती उतार दिया, तोहार छलनी मुँह देख लिया। ये बताओ, गिफट उफट लिया है कि नहीं हमरे खान? कौन कैसन गिफट? हम गिफट उफट कुछ नहीं ले आई ही। हर साल ते आवत है करवा चौथ। अरे कल्लू पापा, रोज रोज नहीं आवत, साल भरे में एक दाईं आवत है। चला, नहीं लिया है गिफट उफट, तब वैसे भूखे मरा रात भर, खाना वाना ना मिले। हाँ? एस किस बोलत है रे छोटकी? आज करवा चौथ के दिन एस बोलबे? अपने आदमी खातिर बरत रहू, लंबी आयु खातिर सबेरे से भूखी प्यासी बैठी रहू। आदमी का आरती उतारू, पूजा पाठ किहू, छलनी मुँह देखू, तब अबहीं कहत हो खाना न मिले, रात भर भूखे रहे हमार बेटवा। का करी बूढ़ा, इन्हें नहीं पता हम इनके लंबी उम्र खातिर भूखी प्यासी है सबेरे से। रखे गिफट उफट ना ले आ सकत रहन। ज्यादा कुछ तो हजारे 500 के ले आई होतन। ए बेटवा के को पैसा के बुद्धि नहीं बा। ए ना सुधरी ही नानी। हम जात हई यहाँ से, अपन ई खड़ी रहा, ना देबू खाना त का हम ना निकाल के खाई लेबे? हम जात हई खाई लेबे, हमरे भूख लाग बा है। ओ आवत है पीछे लगे, देखी त कैसे तू निकाल के खात है। फोन लगाई देखी पतोहिया कहाँ पहुँचा हमार बेटउआ। हाँ सासू अम्मा, फोन लगाई पता करे, देखा कहाँ बाहन। चाँद मामा तो चला जात बाटेन। जनी कहाँ रह गएन? भिनौखे से हम भूखी प्यासी बैठी है, जोहत है, अब आवे, अब आवे। का जनी कहाँ रह गएन? अच्छा तो बनवारी जी यही है मेरी सासू माँ जी। सासू मम्मी प्रणाम। सासू मम्मी? कैसन सासू मम्मी? अरे अम्मा, ई हमार औरत हईन, बनारस वाली। आई का रे बेटवा, ई का बोलत है? सासू अम्मी जी, आप टेंशन मत लीजिए, मैं आई हूँ आपसे मिलने, आपकी बेटी से मिलने, सबको यहाँ से ले जाने आई हूँ। मैं सोचा कि जब मैं आपके बेटे से शादी कर ली हूँ तो आप लोग को अपने घर में रखूँ, अपने बंगले में। बहुत बड़ी कंपनी की मालकिन हूँ। दोनों गया है। अम्मा, कुछ कहे सुने के जरूरत नहीं बा, चला जा, ऐशो आराम की जिंदगी जियत जाओ। और वो सामने जो खड़ी, वो कौन है? ये जो है ना, ये हमारे घर की नौकरानी है। ये मेरी अम्मा का देखभाल करती, सेवा करती है। ये करवा चौथ का पूजा कर रही हैं, इनके साथ तुम भी कर लो और देख लो कैसे किया जाता है। ये आगे ये करेंगी, पीछे पीछे तुम कर लो। लो मोटका देवी। जाने कितने दिनों के बाद गली में आज चाँद निकला। तुम आए तो आया मुझे याद। गली में आज चाँद निकला। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। हे भगवान, हमरे साथे ऐसन काहे अन्याय करा? काहे करा ऐसन करवा माई, काहे करू? करवा चौथ के दिन हमार सवत आई गए। हे भगवान, कवन कमी रही हम्मे? का कसूर रहा हमार जवन ऐसन भवा? माफ कर दे मोटका हमके। ये पूजा होती है क्या यहाँ पे रो रो के? यहाँ पे थोड़ा सा इमोशनल हो जाते हैं लोग। अच्छा, अच्छा, इनके हस्बैंड कहाँ हैं? इनके हस्बैंड अभी यहाँ नहीं है, गए हैं परदेस कमाने, दिल्ली बम्बई। अभी आए नहीं है ना, इसलिए वो रो रही हैं। करवा चौथ है ना, तो उनको याद आ रही है और यहाँ पे ऐसे ही पूजा होती है। हे भगवान, आज करवा चौथ के दिन बहुत बड़ा तोहफा देन हमके हमार मनसेधू। अरे मोरे भैया, हम कबो जिंदगी में नहीं सोचे रहे कि हमके इतना बड़ा तोहफा देही, इतना बड़ा गिफ्ट लियाई। चल, करवा चौथ के दिन हमार सौतन लिया के बैठाई देन। हमार पूरी जिंदगी खराब होई गई, जिंदगी झंड होई गई हमार। हम का करी भगवान, इनकरे खुशी में हमारो खुशी बाटे, इनके तो हम अपन देवता माने रहे। तो कौन कमी रही हमरे अंदर, का खराबी रही? इनके घर परिवार के देखभाल करत रहे, इनके स्थिति परिस्थिति में हम चलत रहे, का होई गया ऐसन जवन हमार सौतन लियाई देन? आज करवा चौथ के दिन हमके अपन नौकरानी बनाए देन। हमार सौत आई गए, इनका मेहरारू होई गए, हम यहाँ घर के नौकरानी होई गए। हम नौकरानी ऐसे ही, लेकिन हम अपने पति के सामने तो रहबे। कोनो बात नहीं, ये हमसे ना प्यार करी तो कोनो बात नहीं, लेकिन जन्म जन्म का हमारे इनसे नाता जुड़ा बाटे। हम इनका धर्म पत्नी है। का भला बेटवा हमार इतना बड़ा धोखा हमरे पतोहिया के देस? यहाँ पे तो बहुत अच्छी पूजा होती है। डार्लिंग, यहाँ पे ऐसे ही पूजा होती है। हे बतावा भला, हमरे सामने हमरे सवत के डार्लिंग कहत हन। ये कुल देखे सुने से पहले हम मर काहे नहीं गए? अरे दादा ये। भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए।